पिया। कहाँ गए जीजा? अबे यही बैठा रहे ना भाई, कतो गए नो। नाहीं तो फिर रुका तही, आवे दे, हाथ गोड़ समकिया दी, सही होइ जाए। हाँ, तहिया ना रुकेगा, चला तोरे बड़कई दीदी खिया रुक ली, वही तोरे सहेली और तहिया। सहेली हर मेलवा मिली है, दीदी खिया ना जाए। कहा तही? हाँ। चला तनिक मेला देखा लो विशेषरगंज के। ओकर देखात ना, इतना कोहिरा पड़ा है, ठंडी पड़ती है। कोहिरा ठंडी से का मतलब है? कपड़ा उपड़ा पहिने ही। जड़ाई जाए, वो ठंडी उंडी लाग जाए तो। ना जड़ावे। नाहीं, मेला वाला ना जाए के। हमरे सहेली हरे सब जात यहाँ, लिया के चला, चला। अच्छा करा ना। हाँ। सहेली के अपने नंबर हमका दे दे, हम जाते हैं उनके साथ मेला देख। हम पागल ना है ना, चला। हमका लिया के चलबे त मिलाउब ना, इतना मिलाउब केहू तोका फिर। कहा तो हम कल चला जाए, तू अगले मेला चली चलू ना। नाही, 3 साल बाद ऐस तो मेला आवत है, अब की हम चलबे, हम तैयार है, लिया के चला ना, हम अपने भैया को बुलाए ले, चलू जा। हम जानते हैं भैया की धमकी जरूर तू देत हू, हर बात में भैया आ जाती तोरे बीच में। का करी, तू ना सुनबे त भैया, हाँ, भैया लिया जाबे करिए फिर। आ तू रोज रोज तुकतुकान रहबू त के लिया गया तोको बतावा? तो नैहरे थोड़ी ना जाती, हम तो मेला जाए कहत ही। वो हम जानते हो यार, ये है ना, तो हमारा ससुराल तो वही सोचत है, वैसे नैहरे चली जाबू, बहाना है ना मेला के। तू एक दिन कहत रहा ना कि अपने सब सहेली से हमका मिलाए दू, तो आज बतलानी सब चलती हैं, ऐसे चलबे ना तोका सबसे मिलाए देबे आज। लेकिन तू नैहरो चली जाबू ना, बहाना कर तू मेला का, लेकिन जाबू नैहरे। अरे तू लिया चल बस सीधा जाब मेला, मेला चली अउबे, अगर ना जाबे नैहरे जाइन के पड़े फिर। लेकिन मैं पैसो ना ने। तोहरे पैसो कभो ना रहते, जा कतौ सुधार ले ले। हम चला बोलब ना मेला, हमका अकेले जाए कोई बताओ, चला जाए घूम जाए। तोका लाए देब दुनो लाए कोई। नहीं तू रह दे, जाके उस पैसो ला के हमका दे दे, हम चली जाब भैया के बोलाए के अपने। भैया के बुला लेबू, तोरे भैया के पैसवा बा, नहीं पैसवा मांग लू, चली जाओ मेला देखे ना। हाँ भैया, इतनी दूरी आओ, हमका लिया जाए, तेलो खर्च करे, हम जाए मेला देखे, देखे बिना पैसो हमका दे। हम भाई जाए ना देब तोका, इतना ठंडी पड़ती है, हमरे हिसाब से जिन जा बिल्कुल। तोहार जब पैसा खर्चा होत ना, ऐसे तू हमेशा बहाना बनावत है। ठंडी में कहत है ठंडी लागत है, गर्मी जब आई जात तो जा कहित ना कहत है लूक लागत है। हाँ, तो मौसम सही रहे तब चले के चाही। कौना समय मौसम सही रहे बतावा? रहे बताओ, समय आवे जा। नाही, चला मेला हमका लियाई के, इतने दिन से सूटर साल खरीदे कहत ही, खरीदत ना बाटे, हुआं सस्ता सस्ता मिलत है। अच्छा, हम समझ गए, तोहरे बड़कई दीदी फोन आ रहन का? बतलात रहू ना सवेरे। हाँ, आत रहन ही। ओनहु के तैयारी होए, लुकुर लुकुर तो तुहू तैयार होइ गयो होबू मेला देखे के। बहिन, बहिन बहुत बतलात हुई, हम बतला ना दी तोका। ई बतावा, तोहरे दीदी हरे आवत कहे भी नहीं इकट्ठा आवत ही, फिर अलग अलग आवा करे जानी फिर। अरे तो आवत ही तो उसमें साल भरे में आवत ही ना। ओसे का मतलब है? आपे बहिन, बहिन यही दा, हम सब केहू बहिनिन न वही। आहू लेकिन लिया के चलब कहत तो है, अबे रुक जा, मेलवा बीते तो चलब। मेले बीत जेत का जाबे, फिर हमका जाए का हुआं सामान खरीदे कि मेला बीत के जाबे? सामान, इतना सामान तो बाटे, का करबू अब? ठंडी बीते वाली बा, ठंडी 10 दिन बची है और। बताई, वो अपने पड़ोसिन जौन है ना, खरीद के लाए हैं, काल गए रहे, देखत रहे, सूटर साल ओल बहुत नीक नीक लइके हैं, दू तीन ठी खरीदे बाटी हो। अब हम समझे, पड़ोसी के मैटर है, तब पड़ोसी सोचे उनसे कमजोर ना रही हम ना। तो जनता है, फिर जब वो पहिर के देखाइया तो हमरे गुस्सा लागे ही बिना हमहू जइए कहीं हमरो मन से दू खरीदे बा ना। अरे तो पड़ोसी के लगे ना चले के चाही कबो भी, ठीक है ना? केहू इनारम पूरे रात तू कुटबू का? तू लिया के चलबे के ना, हम कहिए बता हम ना लिया के जाब ना, कहत तो ही। ठीक है, अब अल्लाह इलाही ठाई, तू बनवा खा, हम जाते अपने भैया के बोलाए ले, चली जाब, अउबो ना करब, जल्दी हो जा। आवे दे तोरे भैया के, देखी कैसे लिया गया, रे आवे दे। मेहरारू हमारे को दूसरे का है। चली जाबे करब, कतो कहा जाए तो लिया ना जाइए, हमें तउआ चला है। ना, ना जाए जब का करबू, बुलाओ तो अपने भैया के देखी, आज लिया गया आवे। अपना जहाँ मर्जी करे चला जइहे, घूम आइहे। संजोग अगर फोन केहू का जाए, निकर जइहे दोस्त के साथ, हमार कौनो कीमत है ना आए बा। अरे तो हम लौंडा है ना। लौंडा है तू। रह दम जाती, बोलाओ अपने भैया के देखा। जाए ज्ञान बता देता है। दीदी, ए दीदी। आइए भैया। हाँ, तो गए। चलो बैठा फिर। बैठा, बैठा ना, बस तुरंत निकला। अरे बैठा, पानी उनी पी ले, चली ना। पानी ओनी ना पिया, कहाँ गए जीजा? अबे यही बैठा रहे ना भाई, कतो गए नो। नहीं तो फिर रुका तही, आवे दे, हाथ गोड़ समकिया दी, सही होइ जाए। नाही भैया, महाराज जिन तोहार जीजा है ना, हम तैयार है, लेके आवते झोला, चला। हाँ, जा लेके आओ जल्दी। हाँ। अरे जल्दी आओ तू दीदी। बैठा। ओ भईवा। का बा? का बा? कितना बा तिलमिलात है इतना? अरे यार, मेहरारू हेरत है, घरे ना मिले, हमका के खेते बारी में हो कतो। खेते बारी ना है, हाँ। तो देख्या का? हाँ। कहाँ देख्या भैया, बताओ तो। एक ठी लौंडा साथे गाड़ी पर तो गई नहीं। लौंडा के साथे? हाँ। यार, लौंडा गाँव के रहन कि बहरे के? अपने गाँव तो ना जनात रहन है, तब वो लंबा से रहन है। ओ, फिर हमारे सरवे होए लागत है। अच्छा, तो आसार रहन है? जाए के पड़े साला ससुरारी फिर हमका। हाँ, अब जा, का करबे? गाड़ी साइकिल ना लीने, चलते टेम्पो पकड़ के सीधा जा, पहले ससुरारी है। हाँ, हाँ, ठीक है, जा। उनसे मिल के आज बताई, जोन गए हम बिना पूछे। ऐसे तोहार मेहरारू, ऐसे तुहू बाटे। कैसे बाटे बताओ? जब देखे तोरे घरे में पोंवा पोंवा होते रहत हरदम। अरे तो घरे में होत रहत ना यार, हम दू जने तो ना करित पोंवा पोंवा। तो लड़ाई करते तब भाग के गए ना, काहे भाग के जात है? नाही, मेला देखे के नशा लाग गया ना, मेला। हाँ तो जा, तू मेला देखिए, जा। जात है, देखी पहले उनको पहुँची 2 घंटा बीच। अच्छा, ये दीदी के लिए आया वगैरह इतनी तेज, हाँ, दौड़ के गया है। तो का भा? का भा, कुछ ना भा, इतने तेज तो हमका नैहरे ना लिया चलते हैं। हाँ, तो तुहू बोला लेवा कर अपने भैया का, लिया जावा करें। घरे झगड़ा कइ के आए हुई, हम जानत ही बिना तू आ गया, दौड़ के लिए आया हुआ है। तू काहे नहीं झगड़ा कइ चली जातू? चली जातू, छुट्टी मिल जात एकदम से। हम झगड़ा कइ के जाइत ना है, ठीक बा, ओकर सामना करीत है। अरे, बहुत सामना करत या, सामना तोहार मुँह ही देखाता है। ज्यादा कचर कचर ना कर, लिया जा पानी पियावा। झगड़ा कइ के ना आया ही भाभी हम। तो फिर? मेला देखे खातिर आई विशेषरगंज के। अच्छा, हम सोचे झगड़ा कइ के आए बाटू। नहीं, झगड़ा कइ के ना आया, कहन जा चली जा, उबे बाद में हम लिया आए लेब तो चली आवत ही। चला ठीक बा बापू। चला। कहो सारे, कौनो देखातो नहीं है। कहाँ बाटे? के जीजा, नमस्ते। नमस्ते। कहा थई तोरे दीदी आया का ही? हाँ दीदी आए तो बाटिन, का भा? कुछ ना, हम कहीं मेला देखे चले क्या विशेषगंज। हाँ। तो हम कहा ठीक है, जाते जाओ, हम पैसा वैसा कर ले, तो हम कहा तो रिसिया भाग गए। तहा दू जने कबो सट्टा बैठबो करत कि ऐसे हरदम झगड़ा होत रहत है। अब हम थोड़ी जानत रहे कि इतने जल्दी भाग गए, नहीं इतना नशा लागा मेला देखे क्या। वैसे तू हइये बाटे, पी के कतौ हियाँ उल्टा रहबे, कतौ हुआँ उल्टा रहबे, का करे फिर हो आवे न तो। हाँ बाटी, बोलाओ तनिक तो उनका। बोला देती, मगर कुछ बोले जिन, बता देती हमरे घरे आए बाटिन तो। देखी के था कैसे भाग गए, केकरे साथे आए, पूछी तो। अब तू केकरे साथे आया, तू कैसे ना आया? हम आऊ देखे घरे ना रहे, हम कहे टेम्पू पकड़ी निकल ली, पहले देखी हुआँ पता लगाया ऐसे ही एक ना है। अच्छा, तो का आशा रहा कि यहीं आए बाटी? हम जानत ही रिसिया के बाद मेहरारू कहाँ जाती, नैहरन जाती। बुलावत आई। ए दीदी, दीदी। अउते मान चली गई घास छोले का? घास छोले ना आके बैठिन, गए बैठिन धनिया के पाती नोचे। अच्छा, कचालू बने फिर आज? हाँ, कहीं कुछ बनाए दे। केस तू चला आया बहने? गए तू कहू जान तो जा पैसा है लाओ, गए गाँव पैसा मांगे उधार, इतने में तो पता ना नुआ घरे। तू कहा तो का जाइन के ना बाटे, हमका का पता पैसा हेरे गा है तू। अरे तू जानती है कि गुस्सा लागत है, लेकिन बाद में मेहरारू मन से तुम सब चलत। का जीजा, तोरे पास 100-50 रुपया ना रहत का, जो दूसरे खिया मांगे चला जात है? 100-50 रुपया में इतना बड़ा मेला देखे के मिले? अरे तू दूसरे से मांगे गए रहा, कम मनई का 2-4 हजार रखे रही अपने लगे। कस हो? जय राम जी। जय राम। ई बताओ का करे आया तू हमरे हियाँ? अरे यार, अपने ससुरारी है भाई। अरे ससुरारी आया, का करे हमरे बहिनी के बोला था? तो यार काहे न बोली, तू बतावा, अलग तो होई गई भाई से। हाँ, तो खनवा हमका के बनाई दे? खनवा पे बनाई खा, का करे जौन आटा चिल्लात रहत है, जब होए फोन करबे, आवा लियाई जा, आवा लियाई जा। तो तुहूँ तो ताम चला जा, तुरंत लियाई भाग जावत है कहे का। जा भैये। जा बे, यही ना जाई, दोनों प्राणी में समझौता करवाई, तो जाइए उठाए गाड़ी पहुँचे, लियाई भाग लेंगे। केथक समझौता यार? अरे यार, अलग इनके कहे से भए ना, तो हमका रोटियां बना के तो कम से कम दें जब। आए, तू हमरे दीदी के कहे से त अलग भवई भा, तू आ यहाँ बतावे। नहीं। हे गुन्नू पापा। हाँ। आ जीजा तनिक दीदी के बोल देन तो बहुत बिगड़त बाटे इनका। हाँ। जो हरदम हमका बोलत रहते, ओकर का होए? हाँ, तो हमार तो ई तो आदत ही है ना, हरदम बोले के। अच्छा, तोहार भाई इनका डेरात का? हाँ? हमार भाई डेरात ना, इज्जत करत है, ठीक बा? यही बिना कुछ ना बोले। ए, बहुत इज्जत करता है, लाइक लड़की तो भाग गा है, यह इज्जत ही आटे, जाई ससुरारी में तो ई होते हो, फलाने के जीजा आया, जो लड़की है, लाइक भाग गा रहन। अब का करे, ओकर बियाह ना करावत रहन घरे वाले, भागिन के लइके। हाँ, तो इस तरह हमार इज्जत ना करें, नाक कट जाए। तोहरे तो उतनी इज्जत ना है। ए यार जीजा, फालतू बोला नहीं है, निकला यार तू। जाब ना बिना लिया यार। अच्छा ठीक है, साथो फिर मेलो चलबे लियाई के। हाँ, चलब। ठीक है, मेला देखे चला, मेला देख के आउब तब चला फिर। लेकिन इनका जिन बताए था कि इतना ऐंठे जिन हमका। ऐंठत ना यही। हाँ। हमरे हियाँ यही तरह मान सम्मान होत है। अच्छा, हम जानते ना रहे ना। हाँ, पहले जौन आटे टाइट हुआ जात रिश्तेदार के, जहिया जौनो गलती करे रहे ना, तो बताए दे गप से, अब तू गलती ना करे, हाँ, सही है। शुक्र मनाओ तोरे ससुर ना बाटे, नहीं तो डंडा ला स्वागत करत हैं। पहले डंडा उठावत हैं। हाँ। जब डंडा उठाए लेंगे तो रिश्तेदार ऑटोमेटिक डराई जे, अगर कुछ गलती करे रहे तो बताए दे गप से, न गलती करे रहे तो। आवा हियाँ चली, हम तो रुक गया हो तोरे दीदी के, हियाँ ना रुकी गया। नाही, चलो तब तक बरा तापा उपा खाए पी लीन जाए, मेला वही चला जाए, देख के जाए, चला जाए फिर। आ त हियाँ ना रुकेगा, चला तोरे बड़कई दीदी के यहाँ रुक ली, वही तोरे सहेली और तही है। सहेली हर मेलवा मिली है, दीदी के यहाँ ना जाए के मिली है तोका। कतौ न जइहैं यार, तुहूँ कतौ न जाबे, चला। ये वही चक्कर में चला आए हैं सहेली से मिले का, और का हमरे मयक मारा चला आए हैं ये? कहो जीजा। बुलाई का अपने बापू का? ए, नहीं त कहीं जान तो हमरे सहेली रही हैं। अरे सहेली आई है तो मेला देखे आया, सहेली देखे आया, चला आया मुँह बना। हाँ, मेला देखे बढ़िया भाई चलते हैं। हाँ, बहुत देखबे मेला। जेबी में कटी चमन्नी ना बा, मेला देखे आ बटन। अरे शांत रहो, जीजा है ना। अरे यार जीजा, हमरे ही इतना हंसी मजाक चलत है, चला तैयार हो, मेला चला जाए। जाने जीजा, हमरे के यहाँ पानी में ये सब दिन जात है और दूसरे पानी ना पिया जात है। हाँ। चला ठीक है, चला तैयार हो, तुम चलो मेला देखे। नहीं, हम मेला देखे ना जाए। हाँ, हम लिया चलो ना। नहीं, कोनो भरोसा ले जा, मेला में कतो हेरवा जा बस। हम अपने आदमी के साथे जाइत बस। नाही, हमरे साथवा चली चलू ना, सब केहू चले हुए। तब ठीक बा, इनके साथे तो बिल्कुल ना जा, पता ना हमारा हाथ छोड़ के दूसरे के हाथ पकड़ ले तो। नहीं। मेला में हेरवाइन दे। चला हम चलबे। ठीक बा। चला फिर तैयार हो।